मिली जाबू, यह गो ताकती बाटू, जैसे हमें कहियो देखले है नाई तू हऊ। काहे नाई देखे हई मोटको भैंसियो, तोरा तो मुँह देख देख पूरा दिन बेकार जाला। जे सुती उठी तोरा मुँह देख ले, पानी पिए के नसीब नाई होई ओके। तब तो नाई बूढ़ा कहत दू कि दुई चार दिन खाना पानी छोड़ दिए, दुई चार दिन खाना पानी छोड़ दिए तो मानो लियाई त कि हमारा मुँह देख के तोहसे खाना पानी नाई खवात, ओगा तो कहियो खाना में नाई खाए के चाही। ई कहा बूढ़ा, बगैर झगड़ा करे हमार कहियो खाना नाई हजम होत। जब तक झगड़ा नाई कइ लेतू, तब तक मुँह पेटऊ का लागल रहला। जब झगड़ा कइ लेबू, तब जाए के तोहार खाना पच जाई आराम से। मन करत है ना मोटकनवा, पकड़ के हुआ चुरकवा, नलकवा में लड़ा लड़ाई फोरी फारी देई, ढेर दिमाग लगावैली। ए बूढ़ा, बोलत ना है तो सिधाई का फायदा नहीं उठावा, इहो बताई देत हई। नहाहू धोवे खातिर बुढ़िया अड़ंगा डले रहले, बहिनी सोचनी है, एक हुलुक्का चलाए के गंगा जल किनारे छिड़क ले, ऊपर नहाई ले, तब लिख देखा आए के लगली झगड़वे करे, झगड़वा असल रहले, ऊपर से नाली में पानी जात रहले, दुई चार घर वाली है, नोनो बहुत नरक परेशान मचौले रहनी। अब नोनहन से निपटानी फरियानी कई के आईनी, तब ललकी बुढ़िया आई गई कंटैनिया। ललकिया दखिनहिया के आवे वाली समय होई गइल। अब नोहन लुग्गा कपड़ा लइके आवती होई है नहाए धोवे। आ बहिन छेड़ियो के नाई अपने नहवा धोवा पवली। कनेनिक प्लस शैम्पू लिया न गल हनी। हाँ, हाँ, भतार काटियो ले ले, बहरवर नहात के नीक लागला, अंदरवा नाई नहाए के हिम्मत ले आई। ए बूढ़ा, तू काहे नाई जातू हो अंदरवा नहाए? माने ओतना हने के जांगरी फरात भैरा बा, बाल्टी में पानी भरी भरी घर में लई जात नहात। कहत बाटी, अकठी मोटर बैठवा दिया बूढ़ा, पाइप से तब खब घर में लई जा, लई जा नहाबे कुल्हिन हमनी। नहीं तो ठीक घर में सोइन कूल बनवा दे है गर्मी भर खातिन। आ भतार काटियो, तोरे नैहरवा में बा 20 सुइन कूल, जा नैहरवा जा, राखी बहने के बहाना, जा रहा है 2-4 महीना, 6 महीना, साल खान, जब जीव बियाई जाई तब आया मोटको भैंसी, ओकरे पहले मत आया। इहे ललका बहिनी, बड़की जीजी नलका चलावत ही ना, बूढ़ा से झगड़ा कइने में बहिन व्यस्त बाटिनी। चला जल्दी जल्दी हमने नहाई देवल जाई। चला हु कि नाई पारी अपन सब जन के नलका हो। का भली अम्मा, आठो छन रखियाती रहाइलू, माने तू अपने पतोहिया से तनको मोह मोहब्बत है कि नाई हवे? भतार काटी उले ले, जहाँ बाट वही सन मार के परल लेहा, नहीं ते अब उठाए के पटका बने, चार ठी होई जाबू भतार काटी उले ले, दिमागवा चकराए जाई, गोल गोल घूमे लगी, पृथ्विया गोल तब बुझाए जाई कैसन बाए। हे बूढ़ा, हमरे तोहरे में लागल बाए, का ललकी दखिनहिया के हने जाती बाटू? आवा, अगर निपटाई के होए, फरियानी करे के होए, आवा हमसे निपटी लिया, फरियाए लिया, तब जानी तू बड़की मेहरारू बाटू। हाँ बूढ़ा, दमी हो तो बड़की जिज्जी से लड़ी झगड़ के देखावा, हमही लोगन के कमजोर पवले रहलू, हरदम सतावैलू, बड़की जिज्जी के लगा नाई लागत, डेर के मारे पोछड़ी टाइट होई गए, भागती बाटू डेर के मारे, आवती बाटू हमन से बाजे, कमजोरे दुबरे न से। रुक जा भतार काटी उले ले, हमारी औकात देखबू, आ तीनों जन नहीं अब पछाड़ के गिराई देहनी ने, त कहलू का, यही पुरनकी हड्डिया में ने, दमी है दमी, घिउ खाई ले बाई हड्डिया, घिउ पिए बा, घिउ सोखे बाई, कौनो सोकता नाई बाई हमारा हड्डिया, जान है जान, ये मिल, लोहा है लोहा। तबै त हो हमार बड़की जिज्जी ललका बहिनी, हमनी कहीं घिउआ का होई जाला दादा रे दादा, बकसवा में रखे रखे। हमने त इहे सोची दादा रे दादा, बकसवा पी जाता बाई घिउआ। आज देखा बुढ़ंची अपने पोल खोली देहले है कि घिउ सोखावती रहली अपने हड्डिया में। चला बहिनी लोगन, बुढ़ंची मरी त ढेर चैलओ नाई लागी, जल्दी से जरी बर के बुताई जाई। अहो जवनी बाटी दखिनैया, बुढ़ंची के चैला पे जराई जाए, गड्ढा अड्ढा खोद के तोपी उठी वही में। हम तो मनावत हई मोटकनवा भैंसिया, तै कब मरे, हम कब गड्ढा खोद के तोके तोपी। आइली बाटू भतार काटी, हलवाई के दलिद्दर का बिटिया, भिखमंगऊ का नानी, मनावे आइली बाटू मरे खातिर। अरे मोरे बहिनी रे बहिनी, देखती हऊ हो हमार बड़की जिज्जी, दखिन हो जिज्जी, बुढ़ंची के अपने जाने का केतनी मोह मोहब्बत बा। ओह रे दादा रे दादा, पतोहिन का आयु लइके जिए चाहती बा, पतोहिन का सोचती बा आइया लइके मैं जीव जाऊं। का करबू हमार बड़की जिज्जी, अगर बुढ़ंची का बस चले न त हमन का पत्तवा साफ कई दिए। अगर ही भगवान के 2 मिनट खातिर बनाए उठे त पहिले ही हमने हन का पत्ता काटी दिए, लिस्टी मन से नाव हटाई देई। तोहने तिनहुन, तिनहुन बौराई गयल बाटा, बौराई गयल बाटा, कुहिन मारी खाए बिना दियत बाटी। रुका, तोहन के पिछौड़वा पे दू दू लात पइबा, आ नलिया में जाए के ढमलाबा, तबे तोहने मनई होबा, जब मुँहे बल गिरबा, धूरी चटबा। ए हमार दखिन हो जिज्जी, काहे न एके लंगी बझाए के गिरवा तू? रुक जा ललकी दखिनहिया, का करी, पहिले हमही उठाए के चढ़ी। बैठी, एकर देहिया टूटी जाए। हाँ, बहुत ढेर फुदकति बाय, फुदुक फुदुक के बिटियन के भागी भागी जाले पतोहिन से झगड़ा कई के बहिनी लोगन। पतोहिन से झगड़ा करे के एकर बहाना रहले, जब धाय उसारी ले बिटिया के देवे भरे के, तब ऐसे मूड बनाई झगड़ा के, झगड़ा कई के तब बिटिया के निकरी। ले बूढ़ा, यही बिना, यही पूजवा बिना बौराई लहलू है ने कि पतोहिया का हथवा से जब तक मरिया नाई खाब, तब तक स्वर्ग लोक का नाई दर्शन करब। ले बूढ़ा, यही के नाते तुहे स्वर्ग लोक का दर्शन करवाई देत बाटी लतवा का मरिया दई के। हाँ बूढ़ा, अब टुहुक्का मती गावा। अरे ए बुढ़वा, अरे बनवारी बेटउआ, आज हई देखा हथिया बिगड़ गइल बा। अरे मोरे मैया रे मैया रे, मोरे दादा रे दादा। अरे ललकी दखिनहिया का ताकत है मुँह बाय बाय भतार काटी लेला। आवा आवा छोड़ावा कुलिन झोटवा पकड़ के लटकली बा हथी नंदनवा। आवा रे हमार बड़की जिज्जी, चाबस हमार बड़की, जियो जियो हमार बड़की जिज्जी। हाँ हमार बड़की जिज्जी नाको दम में बुढ़िया कई के रखे रहली है। अब जात बाटी एन्हे बुढ़न चोक छोड़ावे, हमही ललकरवाई के बड़की जिज्जी से कुटवावत बाटी बहिनी लोगन। बतावा हमही छोड़ाइबो करब। अरे ये ललका बहिनी बड़की जिज्जी के समझावा, समझावा, एबे बुढ़ापा पर का हड्डी देह बा, बका तो सरक जाई, टूट टाटी जाई, तो हो टोला मोहल्ला गाँव गाड़ा भाई पटीदार मजा लिहे कि भला सास पतोहिया में पटरी रहली है, अब कुल खबा झटिया उअल करैनी, पटकी पटका करे बाटिन, केतनी हंसी हसारत होई। ये ललका बहिनी बड़ी बेइज्जती होई। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ऐसा ना करा बूढ़ा के सथवा। ये देखा रे ललकी दखिनहिया भतार काटी, बुढ़िया पचलत्ती चलावती बा। अरे मोरे मैया रे मैया, सिरवा पे मल्ला दन्न से। अब देख ये तो टंगरी पकड़ के किलहटियन की नहीं न रवाई देहनी त कहली का। अब लेके देखो, देख ताक के मारत रहनी है। अब देखो, अब बगर दया मया का तोके लतियाई बुढ़ंती। आव ललकी तहु लपटियाई जो तो। अरे बुढ़वा, बुढ़वा रे, अरे बनवरिया दहिजरा कपूत, जब तोर मेहरिया मोके मार के मुआ नाई तब अइबा कुल्हिन रे। अरे वो बुढ़वा, बुढ़वा पाए वही अपने ये तीनों माइन के वर से, तीनों पतोहियन वर से पाए, पतोहियन वर से। मेहरी नाई निक लागत बुढ़वा के, पतोह बड़ी निक लागई, चटकोरी हईनी। का रे ये मोटकनवा भैंसिया, ये नानी का करती बाटू? अपने सास के ही पटके वाली उमरी बा। कौन नानी सपोर्ट करी लेती, एकर का मतलब बा हमरे बुढ़िया के मारी नहीं बू? का रे अम्मा, त मोटकी के मारती है अम्मा? का रे बनवरिया मेहर बस्सवा, तोरे अखिया नाई बा? जरी सुलू गली बा तोरे अखिया, तोके नाई लौकत बा, तोर माई तोर मेहरिया हमें मारती बा? ए देखी लिया, मेहर बस्सवा एकदम से होई गयल बा। एकन मेहरिया हमें मारती बा, और उल्टा हमें कहत बा कि माई तै मारती है। अरे दादा रे दादा, ई बेटवा ना हवे, दुश्मन है, दुश्मन। अरे हाँ बूढ़ा, तुहे लइके रहा हमरे झिनकुआ पापा, तब नीक लागी है, अब नाई नीक लागत बाटे, अब दुश्मन होई गई ने। हम तनकी माने जाने लगन त बड़ी हैरान होती है क्या से। हाँ, अब बियाह गवन के लिए आई देल बाटी तोके बनवरिया तोर मेहरी, ते अब अपने मेहरिया वाली बाती मनबे, अपने माई वाली त बाती मनबे नाई। बता, तोर मेहरिया होई के हमें मारत गरियावती, एक दाई डांटी त फटकार नाई सकते। नाही बड़ू जने, बड़की जिज्जी के नाई गलती बाय, बूढ़ा रखियात रहनी, बूढ़ा दौड़ के गईनी बड़की जिज्जी से बाजे, बड़की जिज्जी त कुछ बोलती नाई रहनी हवे, जनता नाई का बुढ़ंची का हरदम कहे, हरदम झगड़ा, हरदम झगड़ा, टोला मोहल्ला परेशान बाय, दंग रहि गल बाय, तंग होई गल बाय। का रे ललकी दखिनहिया जहर उगलत है जहर, का रे मोटकी भैंसिया छोड़ली नाई, अब त जान लिए सोटवा उठाई देब ने, तिहा बहिन लाज जोगावत है कि पतोही के ऊपर सोटा हाथ न उठावे के परे। तिया दादा, जब तो तू उठाए देबा हमरे मोटकनवा के ऊपर हाथ सोटवा ने, त जान लिया वही सोटे, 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 हाँ, त बुझ जाया। ये देखला ससुर बाटा, ससुर के नाही रहा, पतोही के आला बाटे चढ़ के मारे सोटा लइके। पतोहिया आजकल का कमनाई बाटिनी। आज ऐसन बूढ़ा तुहे उठाए उठाए पटकब कि कौनो हड्डी जुड़ा लायक न रहे अस्पताल में। कुल भुरकुस होई जाए देही मन का हड्डी, अलस्तर पलस्तर कुछ नहीं बचे लगावे खातिर। का बहिनी लोगन हम बोली, करत बाय लोग आपस में झगड़ा लड़ाई, जब हमसे बुढ़ंची से होले त केहू ना जात बोलत, हम काहे केहू के बीच में कुछ बोली। ए मोटकनवा, छोड़ दे, छोड़ दे, अब गाँव गाड़ा के मनई जुट जइहें, त इहे कहिहें कि बनवारी अपने मेहररुआ से अपने महतरिया के मरवावती बाय। हाँ, त तनकी हमारो लजिया मोटकनवा जोगाई ले, जैसे हम तोर लजिया जोगाईला, आ चलू रहाई दे, मती मारू, मती बाझू। ए बूढ़ा, आज जान ले झिनकुआ के पापा के वजह से बच गईलू है, दोबारा ऐसन गलती नाई होवे के चाही, नहीं त जान ले वही लगे खाई भी नाई रही। हाँ दोस्तों, ये आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत। मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा।